बंद। सारे बहुत फड़फड़ान ने कि उचार देब, हे ई कह देब, देखे, लौंडे हमार आरएसएस और बजरंग दल के नेता हैं, जहाँ चाहा पूरे गांव सारे कब्जा करवाई लेबै, हल्के में लेहे यहाँ। अबे का, ये सारे घरा ढकेलवाई देबे का। हल्के में लेहे। बन ये बस का प्लास्टर वस्तर करवाई दी बे। चल। का हो बेटवा, तू हियाँ लटका उतनत हा? देखत हा हुआँ रामगोपला सार अपने नेक सट के पूरा घर बनाइ लेहे है और चार हाथ आगे बढ़ के बनाए है, कबो देखे गया? का जानी हम चच्चा। चला हुआँ जल्दी तैयार हो चला, और चला सारे आज उनका ठीक कर देबे जितनी उनका गाँड़ी में चर्बी भई है। अंधा लाठी ले ले। हाँ चला। लाठी ले बताई, लाठी ले ले और उनका आज उनका मार के उनका सारे औकात में कर देबे उनका हम। चला। के सारे इनके देखी जाए। हमसे मार सारे झोला पकड़ हाथ बहा दे सारे को उठा के जान ले। हाँ। इनका सारे आज दिखाई देंगे औकात इनका का है। का हो राम गोपाल? का हो? इन्हें कहाँ बना है? अरे लड़के दुबई में रहेन, तू आज ये बनाइए है? के हकड़ा कहा यार? औकात में रहे, का जान ले। ए, अंगुरी ना दिखाया, ठीक है? बड़ा नरी पेले है। कौन है नरी पेले है? हमारा घर कहाँ बना, तू कहाँ बनाए है? अपने हिस्सा में बनाए हैं। 4 फीट बढ़ाई बनाए है। अबे मैं हुआँ तक बनाऊँ, ठीक है? गरमाया ना। क्या बात है सर, क्या बात है सर। होश में रहा, जान ले। ए, बेटवा, अच्छा, अच्छा, बताओ तो, हिच दी। इनका आज इनका ले ले आज ही। अरे हाँ, खास मुझे सब नहीं ले ले गया। ना, ए, हाँ, दिल लगाया। बड़का नहीं। हाँ। मार, मार उसमें। हाँ, हाँ, मारा। रह जा। मारा भैया, अब यही बात है, रंगदारी जारी है, रह जा, छोड़। चाचा, लगाओ। रुक जा। हाँ, चाचा। भाई, तो हाथ से हम गर्मी। औकात ए, ए, रुक जाता है, दूध है, गर्मी निकाल दे भैया। हाँ, निकाल। हाथ लगा यार, हाथ लगाओ तो का मुल्ला जी ने बहुत जो ना कष्टकारी होए। हम ई कबर बनाई दे। कबर बनाई दिए ना। हाँ। लौंडा हमारा आगे सब बजरंग दल के नेता है भाई, तो ऐसे मस्ती गान घुसरवाई दे अरे, है। घुसरवाई ले बता रुक जा बस 1 मिनट। आनंद, राय दे भैया। अब वही देखा के करे डाई यार, बहुत गलत काम की ने, हाँ, हाथ लगाए दोनों जने। लगाओ फोन। भैया बस 1 मिनट भाई, तो गर्मी शांत कराई दी थे। हाँ, बोलत नहीं। ठीक है, बुढ़ापा ही बोलत नहीं ना भाई, जवान लौंडे बोलावा नहीं, गर्मी निकलवाई दोनों जने। बस 1 मिनट सबर करा, आज हाथ लगा के बहुत गलत काम की ने। हाँ। हेलो, अरे कहाँ हा सारे, मार डावत हा हमका हिया। ई खेतवा लगे जल्दी आवा, इधर लाठी या डंडा लेके आई है। ये क्या है? जल्दी आवा, बस 2 मिनट रुका। कहाँ लड़के आरएसएस बजरंग दल के है ना? ए, हाथ लगाओ, हाथ का पहले। नौ चार बहुत बेत अच्छा। अब भाई देखा रोवा ना, तू कुछ रवा, पहले डंडा बाहर करा। डंडा ना, ये चाप दे मुहना में अब भाई देखा क्या करे, चाप दे, हाँ। 1 मिनट रुका, लौंडे ना आवत, हाँ, हाँ, आवत, आवत, का नहीं, का लौंडे? कुछ करता ही है। का बा? का बा? तोहका मालूम बा सरकार के का चलत बा? हमका मालूम है, आई योगी मोदी यहाँ। हाँ। उचार नहीं हो ना हूँ। ये एक निकल डाला, वैसे गप पर निकाल ले। ठीक? बोल, बोल, अब बोल, अब बोल। ओ काका, बोला। चला जी। अबे तो खेल पाए रहे ना। उतार दे छह गोली भाई। अब आई देखा लौंडे हमें रोके रुका है, जाके निकाल रही है। काका, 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 कहाँ लगाओ था? चुप रहो। कौन सा गोली? हाँ। चला, अब बोला। उतार ले ये। अब बोला। उतार ले ये। अब बोला। आरएसएस बजरंग दल। अब बोला। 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 बाबू, का बात रहा है? अरे देखत रहा सारे आ गया, जो ना है धमकावे लागे, खबर हिस्सा जो ना है बनाए यहाँ मकान। के कहा था हमको बोला? अरे हाँ, वही। ओकर ज्यादा ही मन बढ़ रही है। आवा, आवा, ना सारे, आवा। आवा, आवा, आवा। चपवाएंगे। जानता है, योगी बुलडोजर हमेशा चौक करी रहा था ना। घरा में सोआएंगे वैसे। आवा, आवा, आवा। आवा। अकेल पाए रहे, आवा। अरे, खंड गड़वाएंगे भाई।